सारे, मैं आ रहा तो भाई कोहड़ा यहाँ ढेलक पर अगर ज्यादा भाई बोल। जल्दी से तैयार होइ जाए, जाए क हवे दुर्गा पूजा देखै। तो ची बार और झार ले। खाना वाना बनाए लेने, चूल्हे सैती ली नहीं। जब बस जाए के है देख ली, नहीं पीछे बैठे लाइन लगावा जात हुआ भैया। आज हमार सहेली ना दिखा, पता नहीं कहाँ बाटी। अच्छा, हियाँ सजा संवरत हो। का करी हो? अच्छा, देखा, चलो। हमार ठीक बा? देख, देख ला। तोहार बढ़िया बात है। हमार तो देखा। जल्दी तैयार हो, चलबू कि नाहीं? हमहू तो का लखत रहे हैं। चला, चला, चला। चली? चला, बड़ी भीड़ लागत बाटे भाई। हाँ, सही कहत हो। अब हम तो पीछे हो जाब ना, तो कुछ देखाए उखाए ना भाई, ऐसे ऐसे झकाइन पड़े हमका तो। चला। चली? हाँ, चला। अरे, एकर रख दे तो बड़ी नीक लागत है, पर दुल्हा पसंद नाहीं करे जाता। चला। अच्छा, मतलब माता जी दर्शन करे चलता हत गई यार। चला। तब ऐसे बोले चाहिए तो का? लड़की खड़ी हत गई ना और जनी। हाँ, चला। ई कहाँ चली जात गई हो? लागत चली जात गई, तोहरे चक्कर में सब गड़बड़ होइ गई। पीछे नमस्ते भाभी। नमस्ते, नमस्ते। ऐसे बेटा बक परे। क्या तो सब बोलाए से? अरे भाभी, हम कहे चल तू झांकी देखे, तो हमहू चला, तो कसे आगे बैठाई दे, इतनी बड़ी पोज हमार बा कि आगे हम बैठाई दे, पाछे से हम देखब। हम कहे तोका पता हम तो झांकी देखे जाता ही? अरे पूरा गांव वाले जात हैं, तब तुहिन से बाकी रहो, तो हम कहे चली देख ले भैया, कहन जा। हम सब चली जा, तू सब रह जाए के। चलो। चला। बहुत सज बज के जाते हो भाभी, क्या बात है? दुर्गा पूजा में बिना सजे ना, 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 ना। अपने तो कुछ बाटे, ई मेहरारू आ गई ना, सजे सवरो ना। अच्छा, ई अब बात। तो सब के देवर आई, देखी कहीं यहाँ देखा, भौजी सजिन ना आई। बिल्कुल, बिल्कुल, एकदम सही। ये तो बहुत अच्छी बात कही जवन है। तब तो एकदम लॉलीपॉप ऐसे लगता ही हो जवन है कि। लागत ना? नहीं, इतना सजे ही तो। अरे, ये एकदम हीरोइन फेल, ऐश्वर्या राय एकदम फेल है भाभी तू तो। तू का मर छनछनात ह? छनछनात ना यही, ये सब झांकी देखे का असर है। आज इलाहाबाद वाले आवत हैं झांकी निकाले ना। हाँ, तो ये छनछना के बहा जाता है। अरे जोश है यार, डीजे बाजे, डीजे। सुना, सुना। हाँ। ठीक है, मैं तो साथे चलबा। हाँ। लेकिन एक काम करे के पड़े तोहका। आगे बैठब। काहे से हम सब लेट हो गए यही। और सब चले गए। और सब इनके कारण हुआ। ए, अपने साथे सब छुट्टी न पाइन है। आ हमका सब आगे बैठे के अगर इतना करबा, तो ओका सब लिया चलब साथे, नाहीं तो हम सब चली जाबे। बस इतनी छोटी सी बात? हाँ, छोटी सी लागत है छोटी तो। हमारे से लिए छोटी बात है ये सब। अरे, अच्छा। हमारे से तो बहुत बड़ी पहुँच है। वो मूर्तियाँ हमारे से बैठवाए नहीं, बस आए रहे, अब वहाँ नहा जाओ। धो आए रहे हैं। अच्छा, अच्छा। भाभी श्री, वहाँ जाब कह दे, हट, हट, तुरंत लाइन खाली। आज कहीं भी दुर्गा पूजा ध्यान से बंद। अच्छा, इतनी बड़ी पोज है। अरे, उनका पर्दा गिर जाए। चल, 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 चल। अगर कह दी यार झांकी निकरे, हाँ। तुरंत ही देखा झांकी निकारे आए जे यहीं इलाहाबाद वाले। अच्छा। अरे, हमें से लगौते ही। हमहिन से पूरा फाने नहीं। और का? तब तो वो काम बन जाए, जगह मिले जरूर। अरे, बन गई काम, बन ना जाए, अरे, बन गई। भाभी श्री, काम बन न जाए। अब समझ ला कि काम एकदम पूरी तरह से बन गया। बस चला आप आगे बैठे, अच्छा। पीछे से हमसे आप देखत ही। और भौजी यार, प्रसाद खूब ढेर ढेर दहा। अरे एकदम बिल्कुल। कोछा भर भर के ना, हाँ। आगे बैठी यार अपने गाँव कहीं। अरे और का यार, इज्जत की बात है। और का? ना घबरा गया है। या मन का? अरे प्रसाद वाली बात है। बच्चे बैठन मनई पोछे ओछे ना तो तब ऐसे बोला। अरे बिना खाए ना समझ। बनी बात बिगाड़ा जी ना रहे, कुछ गुस्साए सारे लिया हम जाएंगे। और अच्छा, का, अगर हम सबे गुस्साए गए ना, तो जगह देवाउब ना। ना भाई, तू चला, चला, ठीक है। और का, कह दे मेरे दुर्गा पूजन में जाओ जिन। हाँ, देवी माई केहू देखे जाते तो रोका था। ये तो जिन कल सारे, हाँ। भाभी इन्हें देखे थे, इतने मस्त से सजी बजी हैं। ये कह के तो पूरा कमवा मर बे सारे, चल पट कहिए तो इसका है। देखा, पहली बात सुना। हाँ। जौन करिए वाली साड़ी पहने हैं भौजी ना, हाँ। वो हमारे तार कहीं, और तू उनसे ज्यादा बात करवाएगा ना, हाँ। मारवाई करवाई। मारा सारे गिर पर बे, ई तो गलत के है। देखा, ये सब काम ना होए। देखा राजू। वहाँ चलते हैं दुर्गा माँ के पूजा करे, हाँ। ना? सारे तोहरे नीयत में खोट बा। देख यार, अब देख, झांकी निकरता है, और हम ना जाए, उहे आवत होए, ओकर पति होए, और उ मार मारे तब हमका जिन उड़ाया। अरे तू अपन चाहे जेका ओकर, हमका जिन उड़ाया। पीछे हो ले। हाँ, जानत है ओकर ना? तब? का हो, दूसरों का अरे भाभी, ये नहीं समझावत रहे, हम कहे नवरातन में चलते हैं तो भाभी इनके लिया के चलते हैं, लेकिन एक बार भाइयों बहन से पूछ लिए, ना पता लाग भैया यान पटक के मारे जाए तब। और कही तो बात सही है ना, घर गाड़ी अरे वो उल्टा आजकल जमाना जनते ही हो गए हैं, रख के गज की दूरी चला जाए, ओकरे बाद देखें, पता लाग, बस। उल्टा समझ ले। उल्टा समझ ले। तू टेंशन जिन ले जा, जा। हाँ। ऐसे कौनो बात नाहीं ने। अच्छा? चला। संभाल लेबू भैया? हम संभाल लेबै। तब तो अच्छी बात है। लेकिन सब बदमाशी न करबा तब। अरे भाभी, बदमाशी ना करब, ना केहू करे दे। मैं इतना सिक्योरिटी लगा है ना। अच्छा। अगर केहू लड़की की तरफ ऐसे लग देस ना, तो मार के कान लाल कर देब हमसे। बस, बाकी ये, बहुत नीक देवर है ना। बाकी ये एक चीज ध्यान दे रहा जाए, आप सब इतनी सुंदर और अच्छी आ गए। अब एक दाई आदमी के निगाह आप सब के ऊपर जावे है। जैसे हमार से जाए तो जात रहो। नीक कहत गई। अरे, का गजब का लागत हूँ, कितना अच्छा मेकअप करे हो तू। ये का हुआ फिर? हाँ, ये कैसे करता? का ई करते हैं? इतना खुशी आती है। एका सारे के रोग ले बाटे। का आदमी का ई का करत भाई? ई सब का हुआ? यार, भौजी साथे चलता ही। हाँ। ये सब इतना खुशी की बात है ना। अच्छा, खुशी घूमत है। ये सब ऐसे हो जाता है। अच्छा, ई बात है तो ठीक है। देखो, इतना खुशी यार। भौजी साथे चलता है। चला भौजी, चला। हाँ, भौजी, जानते हैं। बखान करते हैं। अच्छा लागत का सुनाई में। और अरे भाभी, यहीं देखी क्या आज हम दुल्हा लोग हैं ना, कहते ना, का सुना, मनसेधुन कहत हैं, घर की मुर्गी और दाल बराबर। हमार तोहार इज्जत मनसेधुन करते नाय, हमार तोहार सुंदरता की इज्जत के करी? और जौन आरी बगल के देवर है ना, उन्हीं बखान कइ पाई, मनसेधु का बखान कइ पाई, वही नहीं बखानत है ना। सही कहत हो दीदी। लगावेलू जब लिपस्टिक, लगावेलू जब लिपस्टिक, ओ भाभी, लालीपॉप लागेलू, कमरिया, कमरिया करेला पीला, तो भौजी लाली, माई सिंगार बड़ा अच्छा लागेलू, मैया जी का सिंगार बड़ा अच्छा लागेलू। ससुर, दुर्गा माई गाना ही कहाँ गावत है? अरे, पंडाल में गाइया था। हाँ। देखा, अब भाई साहब बुरा मान नहीं दऊ। बात सही कहा। अरे, ससुर, इतनी देर का गावत है तुझे? अब भाई बुरा मानत है हम। दुर्गा माई वाला गाना गावत है। चप्पल में आ रहा तो भाई कोहड़ा के ढेलक पर अगर ज्यादा भाई बोल तो। यही कहा था ही। हाँ। अरे यार, कहाँ से आए के फाड़ कर भैया यार? आई देख कर। ससुरवा बड़ा हरामी, ये देखा कैसे डांटा था है। अरे भाई साहब यार, इतनी अच्छी अच्छी भाभी हैं, अब हमका लगा सर मार खेत के निकाल दे का? हम तो कहा थे निकाल देंगे ना, हम तो रख ले भाई। अरे सारे, हमका तो का निकार दे भाई, मारे का लाठी। तो अच्छा। पौबे के है तू कबे जानते हैं? हाँ, जानते हैं। बड़ा खराब। का हुआ है? हाँ? का हुआ है? का दोनों दोनों मिली फुसु फुसु करते हैं? अरे, वो कहा भाई? का कहा था ये? भैया बहुत अच्छा आदमी है। अरे भैया, हम कहत रहे, हाँ। देखा भैया इतना अच्छा आदमी है कि हमसे दुआरे आई ही, लेकिन कब्बो बोले ना कुछ। अच्छा। हमारे भैया बड़ा अच्छा आदमी है, बड़ा एकदम जैसे राम और सीता की जोड़ी आपके भैया है। ताई कहा था हम रख ले, उ का आवा है? उ, हमारे सो कहा था ही, अगर भैया कहीं चला जात उसे, भौजी अरे बाद में ही है, हाँ। तो भैया के लिए आके ही है, भौजी के। अच्छा। हमसे जगह हम रख ले भाई, तार संती। नहीं भैया। तू कहा था कि बड़ी निकी है। नीक मतलब माई के मंदिरवा, ओकरे बाद सजाए है एकदम श्रृंगार। मैया बड़ा श्रृंगार लागेलू, बड़ा बढ़िया सजाए है। हट के चला जा दोनों जने ऐसे जैसे। हाँ, जब चला जाते भाई, जब हट के जाइन वाला बात है। ए भैया, ई कहा था ही। भौजी लिया जाएगी। ना, का बोल दे, मरे, का कहे तो धन? ना, ई कहा थे भैया, हाँ। कहा था कि मतलब गौना में हाँ। कहन कि जा सहेजे आवा भाभी, मतलब भैया भाभी हरन का कि जा झांकी निकले, 8 बजे आ जाइए भैया, भाभी के लिए आए के आपको चला जाना तो भाई तोहरे झांकी निकाल दो दोनों जने के बता देता है। ससुर झांकी निकलवावे यार, जा हट चला जा तू। जात है। हाँ, जा। जात है भैया, पालागी भैया। हाँ, नमस्ते। भाभी पालागी। हाँ, नमस्ते। और भौजी चला। तो का? हाँ? तो का अलग से काहे परे का? अरे का भा? अच्छा, हम जाई? चला जाना, देखत है डंडा। समझ ले है। हाँ, जात है। आओ भौजी, चला जा। कौनो, अबे तू लखत ये है? आओ चला। निकल ले, निकल ले, निकल ले। आओ चला। निकल ले। एने नहीं है। कहाँ जाई? दुर्गा पूजा देखे। जाता कि नहीं? चला देवर सोना जाई। चला हम तो चली। भाग, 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 चला। भाग। बड़ा बकवास आदमी है यार। अरे जरा फोड़ डाला बा हम खपड़ोई। तू दुर्गा पूजा देखवासी है, घरे काम ससुर परा बा, दुपहरिये तू दुर्गा पूजा देखे जाती, झांकी देखे जाती है, हूँ? काम तो कर जाता है। काम कर जाती है तो का ई पहिर ओढ़ के वहाँ जाती है, जब अनिहार हो तो दिखावे अनिहार हम सबका, हैं? दुर्गा पूजा देखे जाता है। सजी बजी ना। एका जानत हूँ, जवनी चोंगड़े आई है ना, उहीं जइहीं, लखात रही। कब जनरेटरवा में तेलवा खतम होत, बंद होत, अनिहार होत, ना बिजुली चली जात, जनरेटरवा चलावे में टाइम लागे। सब यही लगा रहत, आ उहीं में तू सही सोचत, या अनिहार में जाए, हमसे से गुलछर्रा उड़ाई। तू तो कबो लिया के न जाबा। अब हाँ, देखत गया, वहाँ जवाई दे तोका, खोपड़ी खराब जिन करू हमार, कहा था तोका। लिया के न जाबे। यही वहाँ गुलछर्रा उड़ावाई। तब भाई कहा दे के से धन गोलियाना, ये उ आपन लहरा के। चला हो देवर, कहाँ जाबू? गोदा देखत गया ना, फोड़ दे रहा यहीं से। जब हमका दुर्गा पूजा न दिखावे चलबा, ना हम घर में कुछ काम वाम न करब, ना बहारब, ना बटोरब, ना माजब, ना धोब, ना खाना बनाउब। ती बतावा, तू खाना न बनउबू, मजबू धोबू न, के माजे धोए? जात जावा तू देखावइ। चुप मार के चला, खाना पीना बनावा, ओकरे बाद दुर्गा पूजा वाली बात आए, तो तोका दुर्गा पूजा हम दिखाई देब। आ हमरे साथे चले के इतना ध्यान दे रहे, तोका दुर्गा पूजा चल हम दिखाई देब, आ साथे साथे चलब, साथे साथे आउब। चला ठीक बा। हाँ चल, खाना बनाओ। अरे ऐठबो तो कोरई है, सोच के ये कोरई से। यार यहाँ दुर्गा पूजा देखन का देख लो, दुर्गा पूजा देखई। अरे ठीक है, दुर्गा पूजा लाग बा, पूजा पाठ करे चाही। दुपहरियो ये जाती है झांकी देखे। अरे दू चोंगाड़ा सारे आए दुपहरियो झांकी झांका दिखावे सारन। ए ना सारन अगर वहाँ मिल के भेटाई गए तो पूछा बेंसी हम।